गजब के रूप तोरी, गजब सूरतिया तू। का हो, यहाँ का करत है? कहाँ बा गठरिया, बताओ तू ना। अरे, जहाँ जाए के रहा, तहाँ गा, पहुँच गए। गा। कहाँ गए? अरे, कतौ ना गए बहो, तू शांत रहता। हम शांत रही? हम अपने बिटिया बदे गठरी लेके आए रहे। अरे बाऊ, देखत है, अरे बुढ़िया तो। अरे, अरे, माई। हमार गठरी कहाँ भेजे? बतावा जल्दी। 72 जगह खिचड़ी पहुँचावे के बा सरवा। यहाँ कौनो लौकत ना है। ओ, एक्खे मोर मतरिया, एक्खे मेहररुआ, कौनो लौकतउ ना है। ना कहीं अलुए खनवाई लेई। बड़ी समस्या बाय। अरे बाप रे। खन्नी भइया धीरे धीरे, कौनो देखा आवत हन कि नाई। अलुआ वैसा नाई परा बा सरवा। का बताई? कौनो सारे दोस्तो यार ना लौकत हैं। एक जने पता न कहाँ निकला बाटेन, खाए न पिए हैं, पता न कहाँ निकला बाटेन, हरदम घूमत रही हैं। का रे गेहुआ छीटत हई, अब्बे तोहू क उठाई पटक देब, छीट जाबू। तोर पापा कहाँ गए? पापा खेत में गए हैं। पापा खेत में गए हैं। बाप महतारी अनपढ़ गंवार हैं, इंग्लिश बोलत है, इंग्लैंड से आए बाटिन। हाउ हमरे बिटिया, हमरे जनमी, इंग्लिश जिन छाटा करा। और कहो तू चली आई हैं जोड़ी पाड़ी के लगे। एन तो छिटते हैं ना, चली आई। कहाँ गए हैं पापा? खेत में। अच्छा, खेत में गए हैं। खाए न पिए चला गए खेते में, ना कहन खाए पी के जाई। अब हम जाई खेते में, उन्हें बोलावे, नहीं नेवर होई के। एक माई है हमार, पता न कहाँ सासू अम्मा निकली रहत हिन, उनके तो कुछ होशे चेत ना रहत। लगत हमें जब से बियाह गउने ससुर, एखे बूढ़ा पता न कहाँ निकली बाटिन। गेहूं बाटे, गेहूं झुराई जाते, पिसाए दे, बाऊ आई हैं हमरे, निक निक बनाए खियाई उनके, ठोको सोको बनाई दे दे, हमार माई बनाई ना पावत होई। मम्मी, मम्मा खिचड़ी कब लेकर आएंगे? तोहार मम्मा बहिनी देखा कहिया लेके आवत हन, मम्मा लेके आवत हन कि नन्ना लेके आवत हन? नन्ना तोहार जियत होइहैं तो लेके अइहैं, टपक ग होइहैं तो मम्मा लेके अइहैं। औते होइहैं खिचड़ी ले, टेंशन मत ला। बतावा, हमार बिटिया गोरत बाटे, जात है खेते, तोहार मम्मा लेके औते होइहैं खिचड़ी। और गेहूं छीटू जिन, और हे काली माई, तू चली आवत हू, हरदम हमरे गोरकी बिटिया के लगे चपकी रही है। हमार बिटिया करिया होई जाई तब। जा खेली आवा, जा दुनो जने अच्छा खेला साथे, गेहूं जिन छुआ, गेहूं मार छिट जाई, धोए है। जा खेला जाई तोरे पापा को। अरे कौनो लौकतउ ना आयन कि अलुवै खनवाई लेई हम। आई के सारे वैसे अइहैं पिए खाए खातिर, देखा बड़ी बुराई बाटे। अलुआ उसार ना पड़ा बा, छोट छोट पड़ा बाटे। हमरा ये आलू सिर्फ नाई पड़ा, कुलिन बहुत बड़वार बड़वार पड़ा है। अरे बाप रे, कुकुर दौरे हैं सारे। गजब के रूप तोरी, गजब सूरतिया तू। का हो, यहाँ का करत है? अरे, भांग ओंग खाई का ये का? हट जा, बान्हे हन तकनी का तार, कवन बंसुकरा आवत है, तार बांध दे। कुकुर सुकुर आवत है, तोरे समझ में ना आवत है? गोड़वा टूटी के लगत बा हो। गोड़वा का तार कुल टूट गया, ठीक बा। बकचोदाऊ ना इतनी मारू चोदू। काव खाबा, गोड़ टूटी जाई, कैसे बनाई तोहे देब पीस के। बार बनाई के देते है, तबे आए हम आलू खन्ने ने। आलू खने आए बाटा। सुबेरे से आए बाटा, इहे तनी सा आलू खना है तू। हाँ, सुबेरवा से हम आई आलूए खन्ने खातिर, तो हम आई तोन्ने का करे खातिर है? होई आलू हो? खिचड़ी लइ जाए खो। तो के खिचड़ी में कहे से आलू लइ जाए कि ये चार पाती आलू बोए बाटा, एक साल के पूरा खर्ची चाहे तो तू लइ जावा खिचड़ी पहुँचावे बहिनी के। काहे? पाँच जने थबौ करीन। करे काहे अपने बहिनी के खिचड़ी न लइ जाब रे? एक जने होते तो लइ जाता, पाँच जने हैं, काउ खिचड़ी लइ जाबा? काहे ना खिचड़ी ना जाई। अरे काहे ना जाई रे? हम अकेले बाटी, देखत हमार बाऊ तबे लात फान के लइके आवत हैं। हाँ, तबे लइके अइबे करत हैं 10 बोरा। हमरे भैया कहे बाटन कि बोलेरो से खिचड़ी भेजब। बोलेरो सारे नन्ने इतना मरतका हैं, बोलेरो से लइके अइहें, कई बोरिया लइके अइहें? अरे खाबा ओबा कि ही निपुर जाबा। अब हम कहे तनकी खन ले, ले चले, एक आध जने के निपटाए ले। हे सही, खनते बाटा हम बिनवाए देत है, हमार बाऊ आवत है ना, हमरे नैहर आलू ज्यादा ना होते, थोड़ थोड़ लाद देबे, हमार बाऊ लेहे जइहें। का कहत है? बाऊ हमार अलुआ लेहे जइहें, और का? तोहर बाऊ अलुआ लेहे जइहें। तोहार बाऊ एक बोए रहे। अम्मा से बताया जिन, थोड़ थोड़ खिचड़ी। नहीं, देख ससुरारी, एक्को ससुरारी सिर्फ आवत है। खाली ससुरारी के हलोरे बिदा बाटा। हाँ, सारे देबे करत हन तबे। कायदे से खान दा। अगर हमरे नैहरे आलू ना जाई ना, तो तोरे पाँच छह जौन बहिन हइन ना, एक्को जने के खिचड़ी पहुँची ना, समझ लिहे। कुल जने किहाँ लइयाब और जवन ससुरारी का आई, उहू में से लइयाब। चला खाइ ला पहिले, तब आवा यही गाड़ दर्रा, दर दर निपुर जा। हमसे ओसे ना मतलब, और नैहरे त हमरे आलू जाई। ए, छुछन्नर बोए बाटा का? काहे ते अबहीं तक आए ना रही का? का करबी, का करे बिना अइबी खेते बारी? नाहीं, इतना दिन बाद आए हैं। छुछन्नर बोए बाटा का? छछुन्नर ना बोए, छछुन्नर तै है, उ चुकंदर हो। अरे भाई जाओ, चुकंदर छछुन्नर बताई ने, हमरे बाऊ के ना दइ दिया, खूने कमी होइ गया बाटे, हमार बाऊ चल ना पउतेन। हाँ, चलो जातेन, तेरे ही मिलिया तेखे। काहे तोहर माई चला जाए, तोहर बाऊ चला जाए, तोहर पूरा खानदान चला जाए। हमार बाऊ अकेले बाटेन, उन जल्दी ना निपुरिहें। काहे जाइए ना का? उससे पहले हमें लगा तू ही निपुर जाबा। उठाओ, मुड़े पे उठाओ। मुड़े पे उठा लेत हई और थोड़ थोड़ खन ला, अपने बाऊ के भेज देब। अच्छा, चुकंदरवा उपारे आया ना। चुकंदरवा ना उपारे, उन्ने कहा पूरा खेतवा खान के दइ देई। खेतवा ना, खेतवा का करिहें? कहा नामे कइ देई खेतवा? लेके आया ना, जात है लेके, इतना अपने बाऊ के लाद देब, तू खन ला। हे तनी तरवा, तरवा तनी लटकाए देना, हम फिर बच के गिर जाबी, साड़ी के फाट जाई। वैसे भी कबो साड़ी ओड़ी ना खरीदता तू। तोहार करतबो ना बस साड़ी खरीदे लायक की। कुछ तो ना है, कौनो घर और बंद कइ गए हैं, कहीं गए हैं, का है? ए गुड़िया। का जानी कवन भिखारी आई चोकरता हो दुआरिया पे। अरे बाऊ, तू आ गया। बाऊ हमार खिचड़ी लेके आ गया। खुश रह, खुश रह, खुश रह। अब आवा, तू का लखत है? खुश रह। देखा हमार बाऊ, सबसे पहले खिचड़ी लेके चला आए। हम बाऊ तो आया गोरत रहे। अरे, आलू खने गए रहे। आलू खने गए रहू? माई एक्को दे फोनवो कइ के ना बताएस कि हाँ, बाऊ तोरे भेजा थे खिचड़ी लेके। ए, मोबाइलिया में रिचार्ज ना हो। कह दे होता, हम इनसे कराई दे होइत। हाँ, हमार चूसत है इन खुनवा, तुहू तनकी चूस लेता। अरे नाही, जानत है। ज्यादा बोलत हन बाऊ। नाही, ज्यादा ना बोलत हन, जानते हो, रिचार्ज बहुत महंगा होइ गया बा। हाँ। हे बाऊ, एक्के बोरिया कैसन खिचड़ी लिया है? भैया कारण बोलेरो से खिचड़ी भेजे बिदा। भैया सरऊ मेहरारू छोड़ के हटाई वाला ना है, बोलेरो से खिचड़ी लेके आवत। भौजी के लग चिपका रहत हन का है? हरदम जब देखो तब चिपका रही। अरे नगद के मेहरारू पाई गए हन, का करिहें? का लखत है? तोरी नाई हमार भैया ना हन, मेहरारू छोड़ के पड़ोसी के ताकैं। कई बोरा लइके आए हैं? का भा, ओम्मा बहुत सामान होई। बहुत सामान होई, कितना सामान होई, देखाते बा। अरे का झगड़ा करते तो लोगन, जितना लाए उतना बहुत बा। हमार बाऊ त इतना लेके आन, अपने बहिनी की इतना लेके जात हैं, आटत ना आए। चला उतारा, बाऊ पानी उनी लियाई, पी ले तब जाया ना। और बाऊ आज जाया जिन। कब जाबे? कट कुट करवाई, नहीं, बनवाई। सुबेर में चला जाइए, का करे बिना रही है? हाँ। का बहुत ठंडी लगत बा, देखा बाऊ? ना। आज जाबे कहा थई? हाँ, आज जवैया त रहे, लेकिन सोचत रहे कि ठंडी लगत ढेर, रुक हाँ बाऊ, आज रुक जा। ए, नाही, का रुकी? तो जानी हम तो 70 वाला मारत हम। वो पिए थे तोरे फल दमाद राम। हो। मंगाई देबे, उन्हों पी लेंगे तुहू। देखा ला, टपकई लाग, जैसे लगत 9 महीना खवैया बा। ऐसे त कभो ना लार टपका होई, अथुआ बिदा। कह दे त लार टपकई लाग। अरे, इतना झगड़ा ना कही जात। बहिनी की है जात है ना, पनियो ना पौतेन। तोरे कहे पनिये ना पाओ, कुल अरे, तू ई कुल का देखा, तू जा पहले पानी लेकर जा। चलो। ले आवत है। अब बैठा यार, ये ना आवा। लौटे रहे, दू चार बोरा लावे के चाहत रहा। अरे का करी, उन्हें ससुर के मेहरारू छोड़ के हटाई वाला ना हन, कैसे लेके आई साइकिल से एक बोरा कैसे ले आए, अगली दे आई जाई। जब नई नई शादी भरे तो बोलेरो भर के आए रहा। अरे का करी, लइका ससुर के जनते है यार। का भा, दे दे गँड़िया फाटी का? अरे नाही, ऐसे काहे कहा थे यार? हे बाऊ। हाँ। रहाई दा, हम का नाम से पानी का पीबा ठंडी में, चाय बनावत है, चाय पी ले। गैसे पर रखे बाटे, तनी होई जात हो, पी खाई लिया तब जाया। कहाँ चिनिया आए रहा? तोरे बहिनी घरा से चिनिया। एक पौवा मंगाई के हम पेटी में रखे रहे, हम जानत रहे हमार बाऊ खिचड़ी लेके आई हैं। ई भिखारी के घरे बियाह दे बाटेन, हम थोड़न भिखारी है। अरे, हम ना बाऊ जानत का रहे। देख के तू बियाहे रहा हम्मे? हाँ, भिखारी हैं तबे देखाते बा। तोरी की नाई नाई, गठरा उतरवाओ, ले चला अंदर। और तोहार माई एक सुबेरा से निकली है, लौकत ना है। कौनो के लेके फरार होई गइन का? करे तनी सहूर से बोल। हम्मे तो लागत कौनो के लेके फरार होई गइन। अपने बाऊ के देख के ढेर ना बोल, नहीं तब पटक पटक ही मारब। ए, कम बोला तनी। देखत बाऊ। तू कम बोला। हाँ बाऊ, तू हमें पढ़ाए बाटा, अच्छा शिक्षा दे बाटा, हम जानी। जा बिटिया, चहिया होई गयो, लेहे आवा हमहू के नहू के। हाँ बाऊ, जाथे लेके आए, ठंडी बा, पी लेना, इतनी पुरिया बत काऊ पीबा। अरे हमारी माई। अरे बुढ़िया मोतियाबिन होई के बा का, पलट देत है हम्मे। तोहरे ना देखत का अनहरी का? भैंसी ऐसा ऊ चापे चढ़ी आवत हऊ, अनहरी छाए बा, हथवा तोड़ देस लागत है। अरे निपुर जा तू, हैया धैले तो है, दिन भर ना लौकू, अबहीं का और धकियाई देत हइन हम्मे। बकचोदवा काहे रखी आई मोटवाई दे अपने माई के नाही। ना देखत है, रात दिन अभी माथ खुदाई चलत ही, खांसत खांसत पेट पिराई लागत बा। तब त ना मोटाई तोहर कम होत हौ, हाथी राम कत्तौ के। तोसी है देख, हाथी और भैंस जिन बनवा कर। जा ना है तब ना। अच्छा, हाउ, हाउ तोर बाऊ आइन का? हाँ, हमार बाऊ आए हैं। आए हैं? जाते मछरी उछरी बनाए तनी तलब। मछरी नहीं, ओथा बनाई देती, कुकुर बनाई देती। काहे अपने बुढ़ऊ बनाई खियाई दे, तोय बनाई दे दे, जूस पी लूहू, सर्दी बुखार ठीक हो जाई। पी लेही तो एकदम सही हो जाई तोहर बाऊ। आए हैं, तोहर समधी लागत है। हाँ, तो का करी चाहिए उनके, करेजवा बैठ गया क्या ऐसे ही? करेजवा पे जिन बैठा उनके। प्यार वार कइले जा। हाँ, प्यार वार कइले। अभी चला। बाऊ के देख के ना हरदम ऐसे ऐसे मटकना जिन करा करा, जानू कि नहीं? ए अम्मा, कुल छोड़ा। हाँ। केतनो ना तोहर समधी हन, समधी से तनी तोहरे बाप को ऐसे गलवा एकदम बैठ गया बाटे जैसे अरे, बुढ़वा भाई बाटे। जिन जाना, हमारे बाऊ ऊपर से पचका पुचका है, नीचे से एकदम जवान है, पहलवान है। हाँ, उठा खा मजीदा तो पे हो जाई। हाँ, तो जानते हैं जिंदगी भर के तू मेहरारू थोड़ा ना आदमी है, जा। जा, जा। और बतावा समधी। अरे, बैठा, नमस्ते। नमस्ते, बैठा, बैठा, बैठा। अरे, कहता हे, अच्छा, निचवा बैठ गया था। अरे, निचवा का बैठू है, पर आवा। सही है। और बतावा। और ठीक बा, ठीक हऊ ने? हम ठीक है, तोहर मलकिन कैसे है? अरे, ओनहु ठीक है, तोहरे ओन ठीक है ने? ठीक है। ए भैया, कहत रहे अपने बहिनी के जाता खिचड़िया पहुँचा दे, एक बोरा हवा बाटे, एक हवा बाटे। एक ही बोरा लइके आए न, हम कहे दू चार बोरा लइके आए रहा होत, तो काम होइए रहा होत। हाँ, अब दू जने के रहे, तीन जने के तो बाद में ले जाए, दू बोरा होइए बाटे। हाँ, दू बोरा ये सोचत है, ई वाला ले ले और एक हवा घर में बाटे ये। हाँ, पहुँचा आई, आई। अरे भैया, हमरे ई आए बाटे, कहाँ जाई? अरे चला, पथरी उथरी ना भवा का तोहरे? पथरी ना कथरी होई है। ये काम पता सीधे हाय ससैया मुन गया ही जाता है। जा, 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 जा। अरे, बहुत सरवान ने बुढ़ौती में हड्डी पूरा नरम होई गई बा। हमरो एक काम करा भैया, बान आए, जाना, एक हवा गठरिया रखे हेया बाटे, दोनों लात के फट से लेके चला जाना, तब भाई आई जाए तो झगड़ा कर ले। हाँ, झगड़ा उ तनी मुँह तेजो हउए। हाँ, बहुत तेज बा। उठावा साइकिल लेके जाता। इनका साइकिल लेके हाँ, ऐसे साइकिल उठाए जाता। हाँ, सही बात है, अब हाँ। तुरंत ही चला जाए, नहीं गड़बड़ा जाए। गड़बड़ा जाए। धई दी का है ई वाला? हाँ, उठाओ। रुका, रुका। हला। लेके जा, लेके जा। जल्दी से लेके निकल जाना, तब भाई आई ना, झगड़ा करी। चला, दुई जने के जुगाड़ त कई दे हई। अब रह गया बा तीन मिली। अब ओन्हन के जौन हउ, वही बिहान जुगाड़ कई के ओन्हन के दे देब जौन हउ। त ठंडी बहुत बाटइ है। अरे मोरी माई रे, पतोहिया पता न का घर में कौना पौना कब से करे बा, कब सुनाते न। अम्मा। का? बाऊ हमार कहाँ गए? बैठ, ए बैठ। का? अरे तहार बाऊ हे ही करे गन, का बोलत है? अच्छा, सुसु करे गन। हाँ। हाँ, है सरसैया में। गिर बहराए ना जाए, पुरानी एक शरीर बाटे। सही कहत हो। देखा, हे आई गन। अरे, बैठा बाऊ। बैठा, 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 बैठा। बैठा। साइकिलिया बाऊ का भाई? साइकिलिया कहाँ गए हो? साइकिलिया? हाँ, एन कहाँ गएन? ले गएन कतौ का? अरे होई गा ना, बले क्या बता से। गठरिया? गठरिया घर में तो ले गया, बचवा रखा है। अच्छा। कैसन बुढ़ऊ बढ़ना तू आगे पीछे, उ आगे। माई साड़ी ओड़ी देहे बा कि ना गठरिया? अरे वही माई हमें धोती उती भेजे बा कि ना? एक सीट कपड़ा भेजे रही। हाँ। और पायल ओयल रहा, वहीं कुछ रख दे रहे। हाँ, हम माई से कहे रहे पायले बिदा। हाँ, देख के आवा। केतना धोती कपड़ा भरा रहे, तबो तोहरे बिटिया के जरतई देहात हरदम। अरे का कहबा, बिटियन चीज है पहिने ओढ़े वाला। ए बूढ़ा, ए, कहाँ बा गठरिया? ना पाई का? नहीं, हम जानत है ई बुढ़िया भेज दे, साइकिलिया कहाँ ले गएन? कहत है यहाँ गउँवा में गान अब्बे आवत हैन। बूढ़ा झूठ मत बोला, गठरी कहाँ बा? चला देखावा घर में, गठरी ना बा। एन अपने बिटिया के गठरी। ग, ग। गए, गए। कहाँ बा गठरिया, बताओ तू ना। अरे, जहाँ जाए के रहा, तहाँ ग, पहुँच गए। ग। कहाँ गए? अरे, कतौ ना आइए बहो, तू शांत रहता। हम शांत रही? हम अपने बिटिया बिदे गठरी लेके आए रहे। अरे बाऊ, देखा था, अरे बुढ़िया तो। अरे, अरे, माई। हमारी गठरी कहाँ भेजे? बतावा जल्दी। मार, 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 मार। अरे, हमार गठरी, हमार गठरी भेज दे, चाप के जा, मार जा, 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 जा। ये बिटिया सिखाए हैं। बिटिया जैसे तू कमवा कर, तू वैसे हमार बिटिया कर। हाँ। चल, जा, जा। हमार गठरी पाए। जा। पायल पहिरे भाई, पायल। मना कहा तारे बिटिया के नहीं चाप दे, अब।